राजू एकदम बकचोदा मास्टर है का? कौन भड़ुआ चोद तोहे मास्टर बनाए देहे? अबे कलुआ। ए देखा साहेब, हमार नाम पिल्लू है, पेलू पेलू हरदम जिन करे रहा करा। संतोष, कल काहे पढ़े नहीं आए थे? कल मास्टर साहब खुदे ना पढ़ावे आ रहे हैं। कल पढ़ावे ना रहे? नहीं। अरे यार। जानू न पइहैं। हाँ, सही। का तोने खुसुर फुसुर करे है रे? हम कुछ पूछे हैं? कुछ ना साहब, ऐसे हमने बतियावत रहे। कल काहे पढ़े नहीं आए थे? आए तो रहे साहेब कल हियाँ। कल हम का पढ़ाए थे? काल का, अरे काल का पढ़ाए रहे रे, काल का पढ़ाए रहे? चूतिया रहे का, कहा थी काल ना आ रहे हैं पढ़ावे। कल ना आ रहे हैं? नहीं, कभी कि विज्ञान पढ़ाए रहे, कौनो पढ़ाए रहे, हम ना पढ़। हाँ, कल हियाँ विज्ञान पढ़ाए रहे, विज्ञान। अबे चूतिया, कल तो हम अइले ना रहे, तो हम विज्ञान कहाँ से पढ़ाई दे रे? का बे? मरवाई देबे का तैं? कहते सर जी हम सोई गए रहे, हम कहा सोची तू आ रहे पढ़ाई गए रहे, तब हम कहे विज्ञान पढ़ाए रहे ताकि मार न खाई, बची आई। अच्छा, कल्हियाँ साहब ने आप जौन ना आ रहे हैं, तो हम जौन हो कल्हियाँ हम आए रहे, सूत गए रहे, तो हम जान ना पाए रहे का पढ़ाए रहे हैं। अच्छा चल ठीक है, दुइ के पहाड़ा सुनाओ तो। दुइ के पहाड़ा साहब ने बढ़िया से याद ना हो, तई तई याद बताई। बताओ। बतावत ही साहब। दुई के दुई दूनी चार, तीन छः चौकी आठ, पंजी 10 होता है। अरे कव्वाली पढ़े आ रहे का तैं? आए हम पहाड़ा कहे हैं तो तैं कव्वाली पढ़े आ रहे? चल बैठ। बैठ जाई साहब। का रे चेडुआ, तैं का करत है? No, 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 no. कुर्सी बनवत है का? नहीं। अच्छा लियाओ, लियाओ, हम दे। ये मास्टर बहुत सुरती खाता है यार। ये मांगा मांगा तो ही हम लोग खाई है। अरे मारी सरवा। नहीं। ये अपने चिलवा से कहाँ हो गई? ये कभी ये लेकर, जब आए मक्खा लेकर, लेकर, तो नई पैकेट लिया हुआ था, चिंदी चोरी कर जाते। ये गुरुजी धय लेन हो सुरतिया। हमने नहीं दिए? नहीं। बहुत सरवा हरामी है। गुरुजी चोर देखात हैं। चोर तो है ये। No, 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 no. अबे कलुआ। ए देखा साहेब, हमार नाम पिल्लू है, पेलू पेलू हरदम जिन करे रहा करा। पिल्लू है चाहे पेलू है, काम तू है। चलो से बताओ, दुइ पहाड़ा सुनाओ। दुई दुई दूनी चार, दुई चम, दुई दाम 20, आहा। करे ई काटे पलट ते बियाह हुआ करावे बैठा है का? का है? हैं? पंडिताई घरे चली, यहाँ न चली। चल भाई। अरे का हो गांधी जी के बंदर? No, no, no. तू सब का घुसुर घुसुर करे यार? साहब, कुछ ना, कुछ ना। चल रे चिरकुटवा, खड़ा हो। बताओ, मोबाइल का आविष्कार कब भरा? ये अगवा ले तार सारू लगत रहन का? का मतलब? इनने दुइ दुइ पहाड़ा पूछे थे हमसे मोबाइल। हम पैदा ना भले मोबाइल कब आल पता है ना। अरे, तुमने बड़ी हंसी आवत हो। चल बैठ रे। चल रे, चाहे तू कहते खड़ा हो। का रे, अरे बड़ी हंसी आवत रहा जब No, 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 no. चल बताओ, हमार जन्म तिथि कहिया हो? राजू एकदम बकचोदा मास्टर है का? कौन भड़ुआ चोद तोहे मास्टर बनाए देहे? कैसे? तोहार जन्म तिथि हमें का पता? चल अच्छा, बैठ, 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 बैठ। का रे खिलौना? ई बताओ, तोर नाम के खिलावन रख देस रे? तै उठ खड़ा हो। ऐसा ना साहब, हम बहुत बड़ा बड़ा गुड़ खिलावत रहे बचपने में। ई कौन गुड़ होत रे? साहब, लंठाई कम करा, सवाल पूछा, सवाल। हैं? ये तो ससुरा हमारो बाप निकल गए। चल अच्छा, तोसे एकदम सरल सवाल पूछत हई, तै कखा गघा तै सुना दे। का से कभो कभो, खा से खटिया पे, गा से गिराए के, घा से घरे में। चुप, चुप, चुप। एकरे आगे जिन बोले तनिको। भाई। ए साहेब। हाँ। चा से बताई? नहीं, नहीं, चुप। बैठ, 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 बैठ। अरे, ई बताओ, तोन्ने की कुल कहाँ सिखावत रे? कौन मास्टर पढ़ावत है घरे में, खटिया पे, वो गिराए के? हैं? कभौ कभौ, रोज रोज ना। अब तोन्ने भगवाने आई पढ़ा सकत है। चल, अच्छा, भाग, मेरे छुट्टी आज। छुट्टी।